ही, जात ही, जात ही लई आवे। आज पूरा पावर हाउस उड़ाइन देब। का बरे करुआ, अड़ियल साँड़ के तरह फुफकारत के भागा जात है, हाँ? का भा? कौनो लफड़ा भा का? लफड़ा तो भवई बा। आजकल मैच आवत बाटे। अब वही दिन भारत पाकिस्तान का मैच रहन, इतना बम्पर रहन। हाँ, हम मैच देखबे नहीं करित, सबके पता बा, लेकिन ई वाला मैच देखी थी, चाहे जौन हो जाए। हाँ, तो हमहू तो देखे रहे। हाँ, तो देखे रहो, जैसे देखत रहे वैसे बिजली कट गई। अब बताओ, जात ही हवाईदार खिया से बारूद लियावई, हाँ, और मोबाइल पर सर्च करई, अब बनाउब बम, लई जा पावर हाउस उड़ाई देबई। ए भैया, चला आई होते राम जी आवन खिया, उनके खिया इन्वर्टर रहन। ए भैया, हमका तो बोलाए रहन, गए रहे हम। हाँ, बढ़िया सोफा पर बैठ के मैच देखा है, फुलौरी, पकौड़ी, चाय, सब कुछ मिला भैया। हाँ, तो उनकर मेहरारू नैहरे गई बा ना, एकरे वजह से मिल गया बा। होते ही ना, तो तोहों के चार लात मार के भगा देत, उन्हों राम जी अनहो के। कुछ भी कहो, मजा आइगा वह दिना मैच देखे में। अरे, जब देखा तब लाइटे कटी रहत, लाइटे कटी रहत, का करी? ए भैया, चोरी से चलउबे, कटिया से चलउबे, तबो इतना धौंस बा, हाँ? ए नहीं यार, मीटर के पैसा भरे थे कि? हाँ। ए रुक, रुक, थाम, थाम, कहाँ जात है? गुस्से में गलत कदम मत उठाए, समझे? हाँ। गलत कदम नहीं, हाथ उठावे वाला है। पहली बात तो भैया, ये बम सम का खेला जिन करे, मोबाइल में भूल के भी मत सर्च करे कि बम कैसे बनाया जाता है, समझे? नहीं पूरा परिवार जेल में चला जाओगे, समझे कि नहीं? ऐसे कैसे हेल लेही? अरे भैया, आजकल टेक्नोलॉजी आगे बढ़ गए बा, तोहका हेल लेही, यहू समझ लियो। तो हम कह देब हम नाबालिग है, ये हमरे बड़के पापा हैं ना, ये सब करे वही मोबाइल दिए रहनी है, और का? अरे बाप रे, ते फंसाई देबे। ऐसा है, चल चौराहे पे चली, हाँ, समोसा वमोसा खावा जाए, दिमाग ठंडा रख बस। हमारी शादी में अभी हफ्ते हैं दो चार, चार जो बरस लगे। बरस नहीं, दुइ चार जनम लागी तोहार, हाँ, तोहार बियाह होई, इहो समझ लियो। बनवारी भैया, करिहवा काहे उखड़ा हो? लगत बा सारा गुस्सा तोहरे न ऊपर उतरी का? का बरे कलुआ, काहे घोड़ा पकड़ा है? तोका नहीं पता बा, बिजली आजकल नहीं आवत बराबर। शांत होइया, शांत होइया। अरे सुनो। हाँ, सुनाओ, सुनाओ, अब तोहरे बाकी रह गया। अरे चंडालपुर यही है क्या? हाँ, हाँ, थोड़ा देर रहबे तो पता चल जाई। वैसे आप कौन? एरिया का लाइनमैन हूँ। हाँ, यहाँ पे सरकारी आदेश हुआ है कि सबका वायरिंग चेक होगा, मीटर चेक होगा, और जो नहीं चेक करवाएगा, पेनल्टी लगेगा, समझे कि नहीं? अरे बाप रे, हमार तो कटिया लगी बा। हाँ, हम आवत है, आवत है। ए, रुको, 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 तुम तीनों कहीं नहीं जाओगे। तुम तीनों जाओगे, घर घर बता दोगे और खुद अपना कटिया निकाल दोगे। हाँ, हमको पता है गांव वाले क्या है, मीटर से डायरेक्ट कटिया लगा के चलाते हैं। चलो, अपना अपना मीटर पहले चेक कराओ। ए साहेब, हम तो अकेले ही लेड़ुआ मनई है, हमार बिलई नहीं आवत। हाँ, कहाँ से आई? दिन भर तो छुछुआत रहत है कुकुरे जैसा। अरे वो चाहे जो भी हो, चलो। हाँ, हाँ, चले, हाँ, चले। ऐसे कोट पैंट पहिरे बा बढ़िया, असली वाला है। अरे, अरे, आप हमारा मुंह मत ताकिए, चलिए, चलिए, अपना घर दिखाइए। चला, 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 सबके चला। ऐसा है, सामने से दिख रहा है, तुम लोग कुछ गड़बड़ किए हो, समझे कि नहीं? 500 रुपया लगेगा। साहब, कुछ डिस्काउंट दे दें। है, जूता चप्पल या चड्ढी बनियान नहीं खरीदने आए हो कि हम डिस्काउंट दे दें, समझे? पैसा सिर्फ सीधा सीधा सरकार के खाते में जमा होता है, समझे? हमको जवाब देना पड़ता है। ले साहब, ले। हाँ, तुम्हारा तो हो गया। और हाँ, ये काली काली हाफ जैकेट में जो दिख रहे हैं, ये लगता है प्रधान के चमचे हैं क्या, आगे पीछे घूमने वाले? इनसे बोलो, यहाँ पे चमचागिरी प्रधानगिरी नहीं चलेगी। हाँ, हाँ। अरे साहब, तो ठीक बा, लेकिन 500 का रसीद दे दें। कौन सा रसीद? पहले फीस सबका हो जाए, उसके बाद रसीद ले लेना पावर हाउस आके। साहब, पावर हाउस में पैसा ले लें। ए, ज्यादा तीन तपा नहीं करने का, नहीं काट दूंगा। क्या? लाइन और क्या, जो तुम समझे वो नहीं काटूंगा। ढेर बोलबा तो उहो काट देही। एक बात बताओ, ये किसका घर है? पीछे, पीछे जौन धोखा खड़ा बा साहेब, वही के है, सुखे के। चुक्के के। ए, मीटर क्यों नहीं लगाए, हाँ? ये मकर जाल है इतना, हाँ? अरे साहेब, आपका तो पता ही होई। अरे कई दाएं तो दरखास्त दिया है, केहू सुनते ही ना, हम तो का करी, मीटर कब के खराब बा। पुराना मीटर कहाँ गया? हाँ, बेच के नून ले लिया क्या? नून नहीं ले साहेब, आप नवा लागत हन, पुराने वाले लेके गए रहन, तब से लेके ऊपर नहीं बहन, का बताई, कहा तो कहा कि कुतुए में चली, 500 रुपया दिए जाओ बस। देखो, मैं नहीं जानता, फटाफट 500 रुपया दो, हाँ, नहीं काट दूंगा। अरे का कटबा? लाइट काटूंगा और क्या। साहेब ले। हाँ, ठीक है। साहेब रसीदिया। अभी काट दूंगा, सारा रसीदगिरी निकल जाएगा। रसीद आके ले लेना, कितनी बार बोला? ए, अब बाकी बचे तुम डायनासोर जैसे दिख रहे हो, चलो तुम अपना घर दिखाओ। चलें, शायद थोड़ा दूर पे बा। ऑटो वोटो तो नहीं करना पड़ेगा? नहीं नहीं साहब, पैदल ही पहुँच जाई, बस दो तीन घर वो पार बा। अरे सुनो गाँव वाले हो, अरे बनवारी भैया, अरे कल्लू, सुक्खे भैया, सबके गाँव वालेन के बोल देउ, सब हियाँ आवैं और आपन आपन जौन है दरखास्त फिर से दइ दें, सबके मीटर उटर लगवाइ देई। लेकिन तू के है? अरे यार, हमका नहीं जनता का? हाँ? अरे हम है हरी राम, हाँ, पुराना लाइनमैन। और ये कौन है? पिलास उलास लेके टहरत है, हाँ, के हैं? अरे, ये लाइनमैन है, कहत हैं। अरे, आप कौन है? हम लाइनमैन हैं। लेकिन ये एरिया का लाइनमैन तो हम हैं। हमारा नया ट्रांसफर हुआ है। अच्छा, अगर ये एरिया में आपका ट्रांसफर हुआ है तो हमारा भी ट्रांसफर कहीं और होना चाहिए। हाँ, तो कोई लेटर वेटर तो आया नहीं पावर हाउस में। ऐसा है, अपना I card दिखाइए। मैं I card तो घर पे भूल गया। I card दिखाइए, I card, section number दिखाइए। हाँ, अरे आप लोगों को चूतिया बनाया, आप लोगों ने पैसा वैसा तो नहीं दिया? हाँ, अरे ये फर्जी लाइनमैन है, फर्जी। अरे बाप रे। पकड़ो इसको। अरे भैया पकड़ो, पकड़ो सारे के। अरे यार पकड़ा, पकड़ा, ओकर हमार पैसा दे। पैसा दे, पैसा दे। अरे भैया छोड़ देउ, छोड़ देउ, गलती होइ गई, अब ना करबई। एक बात बताओ बे, पहिले तई का करत है? ऐसा तो नहीं तई ऊ नेटवर्क मार्केटिंग वाले में रहे हो? अरे हाँ भैया, हाँ, पहले नेटवर्क मार्केटिंग में रहे। अरे तोरे बात से, तोरे लिबास से हमका पहिले पता होइ गया। हाँ, कब ये बताओ कि कोट पैंट तोरे एक भाड़े पे ले आए हैं? अरे भाड़े पे ले आए हैं। अरे हम सोचा नेटवर्क मार्केटिंग में कौनो जुड़ते नहीं हैं, तो यही काम किया जाए। एक ठो वीडियो देखे रहे प्रयागराज कॉमेडी और प्रयागराज कार्टून, तो भैया हमें ऐसे कहानी बताए रहन, तो हम सोचा कि ऐसे ही कर लिए भैया, हाँ, फराडी वाले में कर लेते हैं, पकड़ा गए भैया। ऐसा है, वो वीडियो में दिखाया जाता है, पूरा वीडियो नहीं देखे, अंत भला तो सब भला। वीडियो के अंत में पकड़ावे गए रहन, पेला गए रहन बहुत जम के। हाँ, अब यह तो हो गरेला जाई। मारो, मारो, मारो। अरे हम तो कही थे इनका पुलिस के दे दो। ऐसा है, अब 2 दिन थाने के हमार बिजली बिल के बारे में बहस भई रही, समझो? हमार नंबर बा, फटाक से फोन करी, दरोगा साहब को बुलाए, इनका दे दो। हाँ। दरोगा लोगन के सेटिंग रहत है, छूट जाई घूस दे के। पहिले हम लोग इनका छेव के बघार दिया जाए, तड़का मार दिया जाए बढ़िया से बस। ए यार, दाल वाल थोड़ी चुरा होता है, जौन तड़का मार देबो। आए का मतलब है जम के कूट देव इनका। ऐसा है, यहाँ रोड पे नहीं, अंदर लेके चलो। आई, आई, आई। और फर्जी लाइनमैन बनबे?